अरे ए पंडोइहा क माई, लाव रे खनवा परस के दे, खाई दुइ चार रोटी। बहुत तेज भूख लागी बा रे, लाव जल्दी खनवा। कहाँ से लाई के देई तोहे खाना टाना? अरे बूढ़ा, खनवा बनाए हा कुछ कि नाय? का बनाई का? घरे में कुछ बचा बाय? कुछ राशन पानी एक्को बाय कि बनाई दी खनवा? ना चाउर बा, ना पिसान बा, ना तेल बा, ना नून बा। राशन पानी लावत तोहे सुधि ना रहत, आ चला है खाना खाइहै, बाबा जी के कटहर खाए लिया। अरे रसनवा खतम होइ गा रे का कुली? बुढ़ऊ, हमार दिमाग ना खराब किहा। जैसे हम जनबे नाय करित। कोटा पर के राशन लाए रहन, ओका ले जाई बेच के दारू पी लिहिन। जवन पेंशन के पैसा आवत है, बेटवा भेजत है विदेश से, कुल निखार निखार वही दारू मुड़ाई दियत है। अरे नाही रे ढकेलुआ क माई, हम दारू वारू अब छोड़ देहे हई। महीनन होइगा हम दारू छुएन नाय। हाँ, जस कहत हा, जैसे हमें पता ही नाहीं ना। दारू तू छोड़ देबा। अरे बरम्भा आ जइहैं, तब्बो तोहार दारू ना छोड़ाए पइहैं। होत संझा निखर जाबा लफंगवा के साथे, जा कहीं ठेका बैठा रहबा। एक ठी जवन हैया काटा सुखावा बा, सुखावा तो खावा, उहे हैया काटा एनहु बिगाड़ दिस। अरे चुलबुला क माई, सुखवा के बारे में यस ना कहू रे। अरे बहुत बढ़िया मनई बा रे ऊ। हमार केतना आदर सम्मान करत, केतना मानत हमें। आदर ना तादर करत तहार, बस वह दारू चबावत है। अरे बूढ़ा, काहे गुस्सात यहा? जा कुछ खाना पीना बनावा, लावा खाई, बहुत तेज भूख लागी बा। ए ढकेलुआ क माई, जा आज लपसी बनावती रे लपसी। बहुत दिन होइगा रे लपसी नहीं बनी अपने घरे। जा लपसिया बनाओ, खावा जाए मजे से। लपसी ना, अब्बे टपसी बनाई दियब तोहरी ताई। पहिले जाए के राशन पानी लेके आवा, घर के सब सामान लेके आवा, और हमरी ताई एक ठी 15,000 वाली लपकौआ झपकौआ साड़ी लेके आवा, तब हम खाना बनाउब। नाहीं त यहीं बैठ के चाहे लपसी बनावा, चाहे पेड़ा बनावा। हम जात हई दखिनाही किहाँ, वहीं अब मांग के खाए लियब। अरे ढकेलुआ के माई, अरे रुक रे, कहाँ जात है? धत तेरी के, एह बुढ़ौती में भाई जीव का आफत ही बा, आफत ही। का बताई अब, पैसवो नाई ना कौ, कहाँ से लइके आई राशन पानी? अरे भाई, भूख के मारा जीव जात बा। का करी भाई, कुछ हमार दिमगवा नाई काम करत बा। काउ करी, काउ करी भगवान, कुछ आइडिया दिया। हाँ, आइगा आइडिया भैया एक ठे दिमाग मा। चलत हई भैया, मरे के नाटक करब। अब्बे गउँवा वाले कुल अउबे करिहैं। अब अइहैं तो कुछ खाए ताए लइहैं, फल फूल, सेव संतरा। ओ भाई, बढ़िया आइडिया बा, मजा आ जाए भाई, फल फूल खाए के, हचक के खाए लिया, ओकरे बाद कह दिया भैया हम सही हई। चलत हई भैया, अब झूठे मानी के एक्टिंग करब मरे के। अब ए भैया, तोहरे सब राजू बताया ना केहू से जान्या। अरे के सुनत हा? ए भैया बहिनी, अरे दुलहिनिया, ए बनवारी बेटवा, सुखे। अरे का होइगा छेदी काका, का होइगा तुम्हें? अरे दुलहिनिया, अरे दुलहिनिया, सांस ना ले पावत हई रे। अरे मोरी माई हो, गटइया उटइया जाम होइ गए बा रे। हाँ, गोड़वा हथवा सब सुन्न परि गया बा रे, दुलहिनिया, बचाओ। ओह, अरे मोरी माई हो, लागत बा हम अब जीव ना पाउब। अरे छेदी काका, ऐसे ना कहा, कुछ ना होई, तुम्हें कुछ ना होई। हाँ, अरे मोरी माई हो, लागत बा यमराज खींच बुलावा आइगा हमार। अरे मोरी माई हो, भगवान हमें बुलावत है। अरे कुछ ना होई छेदी काका, तुम्हें कुछ ना होई। अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, सुनत हा? अरे दौड़ आवा जल्दी से, छेदी काका बीमार हो गए हैं। अरे मोरी माई हो। का हुआ रे मोटकी, मार चिल्लात है नरी फाड़ फाड़। अरे चुलबुला के बप्पा, देखत हा, छेदी काका के तबीयत एकदम सीरियस हो गई बा। हाँ? अरे बनवारी बेटवा, अरे, अरे। का होइगा का बुढ़वा के इतना जल्दी? अबहीं कलिहे संझवा के देखेन सार वहीं ठेका बैठ के सुखवा के साथे दारू पियत रहा। अब ये कभी न उखवे का होइगा सारे घटका लिए लाग। अरे बनवारी बेटवा, अब हमार अंतिम समय आइगा बा। कलिया हमरे सपने में यमराज आए रहे, कहिन कि चला, चला, तोहार टाइम पूरा होइगा। कहो फुरा, ई बुढ़वा मरे वाला बा का? अरे यार, तब त मजा आइ जाए, तेरही क नेवता खाए के मिले। अरे बरारी बेटवा। हाँ छेदी काका, बतावा, हमें बुलावत हो का? हाँ बेटवा, अरे बड़े भाई हो, लागत है बेटवा, आज हमार आखिरी दिन है। अरे नाही छेदी काका, अबहीं मरबा ना राजू तू, अबहीं तो 100 साल जीबा तू, 100 साल। अरे बेटवा, हमहू सोचे रहन 100 साल जियब, लेकिन लागत है अब 85 ना पूर कर पाउब। अरे बड़े भाई हो, अरे बेटवा, जात जात एक ठी हमार अंतिम इच्छा पूरी कर देता बेटवा। अंतिम इच्छा? हाँ छेदी काका, बतावा, अंतिम इच्छा कौनो बा तोहार? हाँ बेटवा, हम मरत हइये हई, हमार अंतिम इच्छा पूरी कर दिया बेटा, बहुत पुण्य मिले तुहै। हाँ बतावा छेदी काका, कौन अंतिम इच्छा बा तोहार? हाँ छेदी काका बतावा, तोहार सब फरमाइश पूरा करा जाए हमरे सब। तू चिंता ना करा छेदी काका, मरे से पहले तुम्हें बढ़िया से खुश कर दिया जाए। अरे दुलहिन, अरे दुलहिन, मरे से पहले हम बढ़िया बढ़िया खाना खवइया हई। बनवारी बेटवा, लउते पकौड़ी खवाए देत्या। पकौड़ी? जा यार छेदी काका, मरत मरत राजू पकौड़ी खवासा हा तू। जल्दी से मरा, जाए वहीं ऊपर फुर्सत में बनाया पकौड़ी पकौड़ा। अरे बनवारी बेटवा, अइसा ना कहा, हमार अंतिम इच्छा पूरी कर दे बेटवा, बहुत पुण्य पाउबा। देखा था भैया, मरत है सार बुढ़वा, लेकिन अबहीं तक एकर हापन ना छूट बा। अरे चुलबुला के बप्पा, खवाए दिया पकौड़ी, छेदी काका खवासा है तो खवाए दिया, अंतिम इच्छा इनके पूरी कर दिया। हाँ दुलहिन, पकौड़िया खवाए दिया गरमा गरम। अच्छा जा रे चुलबुला क माई, लेके आ पकौड़ी छान के, जा जल्दी से। हाँ ठीक बा, फट से हम छान के लेके आवत है पकौड़ी। तो छेदी काका का मरे ना दिहा। अरे मटकऊ, का हम मौतिया रोक लेब केहू के? जा जल्दी से लेके आ पकौड़िया छान के। अरे बड़ी भाई। अरे का भा बनवारी भैया, के पोंपुआत बा कब्बई से? अरे सारे सुखवा, छेदी काका मरे वाला है। आ छेदी काका मरे वाला है? अरे अबहीं कलिहे तो छेदी काका दारू पियत रहे हमरे सथवा, नीक सुख बोलत बतियात रहे, ई केस अचानक होइगा? अरे सारे सुखवा, मौत केहू से पूछ के थोड़ा आवत है। बुढ़ऊ के टाइम ओवर होइगा बा, इनके एक्सपायरी डेट खत्म, टाइम टाइम फुस हुए वाला है बुढ़ऊ। अरे, अरे भाई वो। अरे का होइगा छेदी काका, ई सब कैसे होइगा? अरे, अरे सुखे बेटवा, का बताई? कलिया हमरे सपना में यमराज आए रहे, आ हमें बलाइन, कहिन कि बिहान तैयार रहा, तुमका चले के बा हमारे साथ। अरे मोरी माई, यमराज आए रहे छेदी काका तोहरे सपना मा? हाँ बेटवा, हाँ, यमराज आए रहे। अरे तो छेदी काका, तू काहे यमराज के लगा जाए लाग्या? कहूँ लुकाए ना जाए के रहा तुहैं। हाँ? अरे सारे सुखवा, यमराज से के बची पाए? आज हमार दिन आए, कल सारे तहूँ मरबी। पैदा भवा सारे सबका मरे के बा। यमराज से कहाँ लुकाए के जाबा सारे? अरे बड़ी भाई हो, गटैया वटैया जाम होइ गई बा। अरे सुखे बेटवा, सुनत हा? हाँ, हाँ, छेदी काका, बतावा का बा? अरे बेटवा, मरत मरत हमार एक ठी इच्छा पूरी कइ दिया। अरे बुढ़ऊ, तोहार इच्छा पूरी तो करत हई हम। अब सारे और कौनो इच्छा बा? हाँ बेटवा, एक ठी और इच्छा बा। हाँ बतावा छेदी काका, हम तोहार अंतिम इच्छा पूरी कइ दिया, बतावा का बा? ए सुखे बेटवा, मरत मरत हमें रसगुल्ला खवाए देत्या, रसगुल्ला खाए के बड़ा मन करत बा। जा बेटवा, वह उजरका वाला छेनवा ले आवा, बड़ा मन कहत बा बेटवा, बहुत पुण्य पउबा, हमार इच्छा पूरी कइ दे बेटवा, मरत मरत। अरे छेदी काका, हमरे लगे कहाँ पैसा बा रसगुल्ला टसगुल्ला लावे का? इतना महंगा रसगुल्ला बिकात बा, या जेबी में एक्को रुपया हइये नाहीं ना, कहाँ से लाई हम रसगुल्ला? का बताई, बुढ़वा के सारे के ऊपर इतनी तेज रिस लागत बा। देखत हा सार मरत बा, लेकिन एका रसगुल्ला, पकौड़ी, छेना, गुलगुला सार खवासा बा। अरे सुखे बेटवा, अरे बेटवा, रसगुल्लावा खवाए दे बेटवा। अच्छा ठीक बा छेदी काका, ठीक है, हम जुगाड़ करत हई। अब पैसा तो हमरे लगा नाहीं ना, चली देखी वही अपने मेहररुआ वाले गुल्लकवा मा से निकाल लाई। हाँ बेटवा, जा, हाँ, जा जल्दी लेके आवा बेटवा, नाहीं मरी जाब तो कैसे खाब रसगुल्लवा? ठीक बा छेदी काका, हम लावत हई, लावत हई। दन्ना धनी गयन, फन्ना धनी आयन। हाँ बेटवा, तनी जल्दी आया सुखे। लिया छेदी काका, लिया पकौड़िया ले आयन, गरमे गरम बा, लिया खाई लिया। ले आऊँ दुलहिन, ले आऊँ पकौड़िया? हाँ, हाँ, छेदी काका, लिया, लिया, लिया खा। हाँ, लावा दुलहिन, लावा। ए, आराम से खा छेदी काका, काहे हवान हा? अरे बनवारी बेटवा, टाइम नाहीं ना ज्यादा, जल्दी जल्दी न खाब राजू, पता ना कब मर जाई। अबहीं जीव मा जीव आए थोड़ी। अब पकौड़ी खाइ ले छेदी काका, मरा जल्दी, भाई हमें बहुत काम करे के बा। अरे बेटवा, ई का कहता बनवारी बेटवा? अरे बनवारी बेटवा, एक ठी और इच्छा हमार पूरी कइ देत्या, बस आखिरी और लास्ट अंतिम इच्छा। अरे बुढ़ऊ, का इच्छा पूरी करवाउबा तू? सारे बुढ़ऊ, तू मरत हा कि नौटंकी करत हा मराई का? अरे नाहीं बेटवा, ससुइया उसुइया रुक गए बा, बस मरे वाला है। हाँ, बतावा छेदी काका, अब कौन इच्छा बा बतावा, यहाँ पूरी कर दिया जाए। अरे दुलहिन, एक लोटा माठा पियाई देतू, माठा पिए के बड़ा मन करत बा। जा दुलहिन, एक लोटा माठा ले आवा। अच्छा ठीक बा छेदी काका, लावत है, माठा लेके आवत है। हाँ दुलहिन, जा जल्दी लेके आवा मठवा एक लोटा। अरे चुलबुला के माई, सुनत है? हाँ, का? अरे हम कहत है वही मठवा में सल्फास के गोली मिलाई दीस, पीते भरे में सार मर जाए बुढ़वा तुरंत। अरे ई का कहता बनवारी बेटवा, हमें जहर दई के मरबा? और का करी बुढ़ऊ, सारे कब्बे से अंतिम इच्छा, अंतिम इच्छा करे जाता है, सारे रसगुल्ला, पकौड़ी, छेना, गुलगुला सारे मांगत है ही। अरे बेटवा, बस मठवा पियाई दिया बस। अच्छा जा रे चुलबुला के माई, लाओ एक लोटा माठा पिया दे सारे बुढ़वा, मरे जल्दी। लिया छेदी काका, लिया रसगुल्ला खा। हाँ, ले आ सुखे बेटवा, ला, ला, ला सुखवा। लिया छेदी काका खा, अपने मेहरारू गुल्लक मा से पैसा चोराइ के लाए हई। भगवान से दुआ करा कि हमार मेहरारू जाने न पावे, नहीं तो हमरो टिकट काट दे ऊपर के। अरे सुखे बेटवा, अबहीं तोहार उमर नाहीं न मरे वाली। लावा, ला रसगुल्ला खाई पहिले। लिया। अरे वाह, रसगुल्ला तो बहुत नीक लाए है बे सुखवा, मजा आ गया खाए में। ओहो, मजा आइगा सुखे बेटवा, का रसगुल्ला लाया। अरे तो छेदी काका, 500 रुपया किलो मिला हा। चला कौनो बात ना बेटवा, 500 के रसगुल्ला खवाए हा, भगवान तुम्हें 1000 रुपया दे देंगे। अरे ई बुढ़वा सार मरत जल्दी। लिया छेदी काका, लिया मठा पी लिया। ए, ले आओ दुलहिन मठवा, लावा, लावा पी। लिया छेदी काका, लिया पिया। आह, मजा आइ गए। आह, मठवा तो बहुत बढ़िया लाए रही दुलहिन। आह, मजा आइ गए, दिल खुश होइगा। अरे, हमरे दहिया तो जैसे शक्ति आइ गए एकदम। अरे, ई तो हम एकदम फिट होइ गए, टनाटन। लागत है भगवान हमें जीवन दान दइ दीन, अब हमार परान न लेइहैं। का रे सारे बुढ़वा, मरबी ना तैं? अरे बनवारी बेटवा, अबहीं 100 साल से ऊपर जियब, अबहीं मरे वाली उमर थोड़ो बा हमार। अच्छा जा बेटवा, अब तोहर सब अपन काम धंधा देखा, हमहू जाई थोड़ी भूसा ढोए के बा, हमहू भूसा ऊसा ढोई लेई।